अरे ललका, बड़े दिन बाद देखानू। हाँ जिज्जी, का करी, बहरे नाय निकरत रहे ना। ए बहिनी, बहरे केथा बिदा नाय निकरत रहू तू? आ का बताई जिज्जी, हमार बूढ़ा काम बाँट देहे हइन हमरे देवरनिया के और हमार। हमका कहथिन कि तू भीतरी के काम करा और देवरनिया के कहथिन बहरे बहरे करइ। अरे का बताई, देवरनिया हमार ना बड़ी उड़नबाज है, ओकर गोड़ ना एक जगह नाय टिकत। ई के मारे बूढ़ा कहिन कि जाए दे, जब एकर गोड़ भुईं नाय परत, घरे में नाय रहत, त एसी बढ़िया ई बहरन के कार करइ। यही के मारे हमार जिज्जी, हम बहरे देखाइत उखाइत नाय। अरे त आज कैसे देखाई गऊ? उ का है ना जिज्जी कि देवरनिया गई बा नैहरे, ओकरे भाई के बियाह पड़ा बा, त उहै गई बाटे। अच्छा, तोहका नाय बुलाइस का देवरनिया तोहर? अरे बुलाए रही जिज्जी, बुलाए रही, लेकिन अब हम कहे कि हमहू चली जाब, त हमरे बूढ़ा बूढ़ी के ध्यान रखे, के बनाए खियाए, और दुई ठिनी गोरू चौवा धरा बाटन, ओधन केकरे भरोसे रही? इही के मारे जिज्जी हम गए नाई। भल किहू बहिनी नाई गऊ। तू नाई गऊ नैहरे जिज्जी? तोहरे नैहरे नाई केहू बियाह उआह परा बाटे अबकी? नाही बहिनी, हमरे हियाँ कहाँ केकर बियाह परे। छोटका भैवा बाटे, अब देखा, अबे तो पढ़त लिखत है, ओकर होए जब होए क होए। ठीक है जिज्जी, हाली हाली घसिया छोल लई, काहे से कि फिर घरे जाए के बाटे, बहुत काम बाटे। हाँ हाँ बहिनी, छोली ले, छोली ले, हमहू घसिए छोले आई ही भैंसियन खातिर। हाँ जिज्जी, छोल ले, बहुत निक निक घास बाटे यहाँ खेतवा में, देखा खूब हरियर हरियर निक निक। हाँ, तबई आई है। अरे ललका, फोन बाजत तोहार, उठउतू काहे ना? अरे जिज्जी, हमार फोन ना होई, हम अपन फोन घरे ही छोड़ के आई है। अच्छा, तो लागत हमरे ही बाजत बा। हाँ हाँ जिज्जी, तोहरे ही बाजत है, उठावा। देखी तो के फोन केहे बाटे। हेलो, हाँ भौजी। अरे बिट्टी, कैसे बाटू? हम भले है भौजी, आपन कहा? ठीक अही बिट्टी, हमहू ठीक अही, बाकी का बताई तुहसे। का भौजी, कौनो परेशानी उरसानी बा का? अरे बिट्टी, अब का बताई, हमरे बाबू के तबीयत बहुत खराब बाटे। उहै सोचत रहे कि तू अगर आए जातू दुई चार दिना खातिर, त हम चली जाइत अपने बाबू के देखी आइत। कई दिना से बीमार चलत हन। ठीक है भौजी, आवे के त आइन जाइत, लेकिन तोहार नंदोई जनते अहू उनका, उनसे का बहाना करब? अरे बिट्टी, बहाना कइ दहू कि अम्मा के तबीयत खराब बाटे, आ जात ही अम्मा के देखई, त थोड़ो न तोहे रोकिहीं, कह देही कि हाँ ठीक है जा। हाँ भौजी, तू बिल्कुल सही कहत हू, इहे बहाना करब। अच्छा बिट्टी, चला रखत ही, जा जल्दी ही आऊ। हाँ हाँ भौजी, ठीक है, आउब, अबहीं दोपहर वाल पहुँचत ही हम। चला ठीक बा बिट्टी, रखत ही। हाँ रखा। अरे जिज्जी, तू बहाना बनाए के जाबू बड़े जने से? का बताई बहिनी, ना बहाना बनाउब ना तो हमका जबहू न देही। जनते अहू कौने कितक मनई हन। और हमरे भौजैया के बाबू के तबीयत खराब बाटे और मुसीबत में बाटे बेचारी, ना जाब त उहो नाई बनत। अगर बाद में जाब त इहे कहे कि जब जरूरत रही तब आइन नाई, और जब जरूरत नाई बाटे त आई अहिन। अब का करी बहिनी, अब कुछ भी होए जाए के परबे करे, नैहर है आपन। सही कहत हू जिज्जी। चलो ठीक है, अब हम चलत ही, हमार घास छोल क होइ गवा बा। हाँ बहिनी चला, हमहू चलत ही, हाली हाली घसिए काट ले, तब चली हमहू घरे। इतनी जून होइ गया, मोटकी अबे तक आई नाई, का जनी कहाँ रहि गई। ई मेहरारू तो हमार और दिमगवा खराब कइके रखे रहत है। सबेरे से उठा है, हमरे केतना भूख लाग बाटे। ई नाई कहत कि दुई चार रोटी राती के एक्स्ट्रा बढ़ाई के धई देई, जहिया सबेरे उठते मन कलेवा अपन खाई लेई। लेकिन गिन के रोटी बनाए, छह रोटी अपना, चार ठी हमका। मोटकना नाही त अपना त छह रोटी खाई के वैसे इनकर पेट भरा रहत है, दोपहरिया ले परी रहत हिन, आ चार रोटी हम खाई थ, कहाँ हम आए बतावा? हमका भियान पे भूख लगबे करत है। ई नाई कहत कि राती के एक्स्ट्रा बनाए के धई देई त जहिया सबेरे उठे त खाई पी लें, पानी पी लें। अब गई बा घास छोल के आए, तब ओकरे बाद भैंसिन के चलाए, फिर जाए हाथ मुँह धोए, ओकरे बाद खाना पीना बनवे लागे। हे भगवान, तब से त हमार पेटवा ऐसे कौकियात रहे। आई गए मोटकी, अरे इतना टाइम लागत है घास छोले में? ए त का तोहे मुँह कवर लागत है का? घास ओस छोलब। अच्छा उ कुल छोड़, चल पहले खाना बनाओ, हमरे बहुत जोर भूख लाग बाटे। ए तोहर दिमाग उमाग त नाई खराब बाटे? ऐसे हम सेवारे में से चली आवत ही, ना हाथ ना गोड़ धोए, तू कहत ह चली खाना बनाई ले झट्ट से। अबे ना बनाउब, जात ही हम अपने भैंसी गोरू के चारा डालब, ओकरे बाद रच के हाथ मुँह धोए के कपड़ा सपड़ा बदलब, ओकरे बादे खाना पीना बनाउब। तब तक हम भूख के मारे मरी, हाँ? भूख के मारे मरी हम? तोहका भूख के मारे मरे के नाई कहत ही हम। जात ही हम, हाली हाली आवत ही, बनाई लेत ही झट्ट से। घबड़ा जिन। हाँ तो ठीक बा, जा, जा जल्दी। और खाना बनाऊ हमें बिना। ये नाई कहत है कि दुइ चार रोटी संझा के बढ़ाई देत, सबेरे दुपहर होइ जात खाना बनवत तो हमहीं खाए के रच के दुइ रोटी कहा के पानी पी लेवा करित। हाँ बुढ़ऊ, रोटी बासी खइहीं। चला बैठा, आवत ही झट्ट से। अब कुछ न कुछ तिकड़म लगावे के पड़े, काहे से कि हमका नैहरे जाए के बा। और ना जाब त हमार भौजैया हमका फिर इहे कहे कि मुसीबत के टाइम पे अउतिन नाय और जब कौनो काम नाय रहत त चली आवत हिन। हाँ, चलत ही हाली हाली खाना बनाए के धई देब और ओकरे बाद तब इनसे कहब। इनका हम अच्छे जानत हई, ए हमका जाए न देही। हाँ, चलत ही कह देब कि माई के तबीयत बहुत तेज खराब बाटे और हमका लियाई चला। लियाई के तो जइही ना, हम अच्छे जानत ही। तब बहाना कह देब कि हमरे छोटके भाई के बुलाए दा, हम ओकरे साथे चली जाब। ई मोटकी के मिजाज आज कुछ बदला बदला लागत बाटे। का बात है, देखी खनवा वनवा बनाएस कि नाई? मोटकी, खनवा वनवा बनाए कि नाई तई? खाना वाना तो बनाई लेहे है जी, एक ही रोटी बा। और हम जात रहे नैहरे अपने। नैहरे? कौने खुशी में? हमरे अम्मा के तबीयत नाई सही बाटे, और हमें जाए दे। तोहार अम्मा महीना में चार दाईं बीमारे होथिन, एको दाईं कुछ भवा बाटे उनका? रहे दे, जाए के जरूरत नाई बाटे। तोहार माई हमेशा नौटंकी केहे रहथिन, जब कौनो काम आई जात ना, तब तोहार भौजी और तोहार माई पूछे ही लागिन तोहका। अरे तोरे एस नाई समझ में आ, जब तई चली जाबे त हमाई का होए? हमाई के खाना बनाई खियाए पियाए के दे? देखा, तोहका ना जाए के हो तो तू जिन जा, लेकिन हमका जाए दे। हमार माई तबीयत खराब बाटे, अगर कल के हमरे माई के कुछ होइ जाए तो हम अपने आप के माफ ना करब। और तू, तोहू हमरे माई के कभू नाई देखे गए, इतना बीमार भई कभू नाई। अरे तोहार कुल नौटंकी है, हम जानत ही। चला, नौटंकी अब रहाई करे के। सही कहत ही हम, झूठ नाई कहत ही। अरे दीदी प्रणाम, जीजा जी प्रणाम। ई ससुरवा कहाँ से टपक पड़ा? एकर मतलब तोधने के मिला भगत है, तोधन के गुड़ा गांठ है। प्लानिंग पहिले से केहे अहिन, हमसे पूछत अहिन ओकरे बाद। अरे साले साहब, कैसे आवे भवा? अरे जीजा, का बताई, भौजी कहेस कि जा बिट्टी के आने आवा, तो हम चली आए दीदी के आने। और कोनो बात उत नाई बाटे, सब ठीक ठाक तो बाटन घरे में? कवन बात होए, सब ठीक ठाक है, एकदम भला चंगा है कि का होए केहू के? बस भौजी कहेस जा दीदी के लियाए आवा, तो हम दीदी के लियाए आवे गए। हाँ भैया, अच्छा केहे तई चल आए। चल, चल, चलत ही नैहरे हम। और सुना, तावा पे एक रोटी धरी बाटे, सेक के खाई लिहा, समझे कि नाई? और हम चले नैहरे, हम जात ही अब। कहीं सही तो एकर माई नाई बीमार बाटे, ई जौन जात है। बतावा ला, मेहरारू के रहते चली अब हम रोटी सेक के खाई अपने हाथे। चला फिर, अब ये रोटी ओटी खाई ले, ओकरे बाद जाब देखई बूढ़ा के। नाहीं तो कल के कुछ होई हवाई जाए, तो यही होए कि दमदा आई नाई, इतना सीरियस रही बुढ़िया। ई हाल देखा हो, बूढ़ा तो हियाँ पेड़ पे चढ़ी अहिन आम तोरई। बतावा, हमार मेहरारू हमका कितना धोखा देहेस। बुढ़िया के बीमारी के बहाना कई के चली आई नैहरे घूमई टहरई। गोड़ धरत हई अम्मा। अरे खुश रहा, खुश रहा, के अहा? अरे अम्मा, हम है बनवारी। अरे, अरे, अरे दामाद जी, और कैसे बाटा? ठीक अही अम्मा, लेकिन हम सुने कि तोहार तबीयत खराब रही। तबीयत? वो हमार? अरे देखा था, तबीयत खराब होत हम ऐसे पेड़ पे लटकी होइत? उहे तो हम सोचत ही। हे अम्मा, हऊ वाला आम तोड़, हऊ वाला। हाँ, हाँ, रच के यहरो देखि ला, यहरो। अरे हमरी मैया, ए कब पहुँच गएनिया? काहे झटका लगा ना हमका हियाँ देख के? बतावा, ए कहत हो कि तोहरे महतारी के गोड़ खटिया पे लटका बाटई, उठ नाहीं पावत हन, ए तो पेड़े पे लटकी अहिन। अरे ऊ चला घरे तोहई बताइत हम, घबड़ा जिन, चला। बहुत तू नैहर करवासी हू ना, तो हम तोहसी नैहरे ही करवाउब।